जब रेलिया गर्दा उड़ावे, तबै सुधिया बालम के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तबै सुधिया बालम के आवे। तै चिरैया कहे मारा बेईमनऊ, महलों पे मारा, दो महलों पे मारा। अरे दिलवई के बीच काहे मारा बेईमनऊ, दिलवई के बीच काहे मारा बेईमनऊ। उड़तई चिरैया काहे मारा बेईमनऊ। हेलो दोस्तों, नमस्कार, आप सभी का स्वागत है कंचन लोकगीत में। तो कैसे हैं दोस्तों? आशा करती हूँ कि आप लोग एकदम स्वस्थ होइहाँ, मस्त होइहाँ, एकदम जबरदस्त होइहाँ। और जैसे कि ठंडी पड़तई बाटई, चानी काटत होइहाँ अपने अपने रजाई में लुगाई के साथ। तो चला, हंसी मजाक बहुत होइ गवा और जौन गलती कसूर होइ ओका माफ़ करत जाया। और अपने अवधी क्षेत्र के जौन लोक गायक हैं धर्मेंद्र कुमार भैया जी, उनका नमस्ते बा। अगर हमार वीडियो देखत होइहें तो हमार प्रणाम बाटई। भैया जी, आप कैसे हैं, कमेंट में जरूर बतइहें। और जानता है, सब जने अवधी गीत गावत हैं, सबके गीत अच्छा लागत है, पर हमका जौन है धर्मेंद्र भैया गीत ना कुछ ज़्यादा ही अच्छा लागत है। तो उनकर गीत हमका बहुत अच्छा लागत है। और आज यह वीडियो में आप सबके पूरा उन्हीं गीत सुने के मिले, पूरा गीत उन्हीं के सुने के मिले। तो आप सब ऐसे वीडियो में बना रहा और हम चलते गीत सुनाइत है, कैसन लागे आप सब जरूर कमेंट में बतइहा कि अच्छा गावत ही कि नाहीं। वैसे तो भैया बहुत अच्छा गावत हैं, लेकिन उनकरी नइया हम ना गाइ पाब, लेकिन तब वो कोशिश करत है। तो आप सब कमेंट में जरूर बतइहा, अपन प्यार आशीर्वाद दइहा। तो चला सुनत जा। हमरे नैहरवा पिया हलिया भेजाई देता, हलिया भेजाई देता, जनि मरता जनवा हमार बलमुआ हो, जनि मरता जनवा हमार बलमुआ हो। हमरे नैहरवा पिया हलिया भेजाई देता, हलिया भेजाई देता, जनि मरता जनवा हमार बलमुआ हो, जनि मरता जनवा हमार बलमुआ हो। माइया बाबू छुटले, छूटल नैहरवा हो, छूटल नैहरवा हो। काहे के बदलल पिया तोहर व्यवहारवा हो, काहे के बदलल पिया तोहर व्यवहारवा हो। कवने कारणवा पिया भैला निर्दयिया हो, भैला निर्दयिया हो। छोड़तारा बीच मझधरवा बलमुआ हो, छोड़तारा बीच मझधरवा बलमुआ हो। हमरे नैहरवा पिया हलिया भेजाई देता, हलिया भेजाई देता, जनि मरता जनवा हमार बलमुआ हो, जनि मरता जनवा हमार बलमुआ हो।